तू तो नैहरे में बाड़ू मोरी धानी, तू त नैहरे मा बाड़ू मोरी धानी, जवानी मोरी जरत, जवानी मोरी जरत, जवानी मोरी जरत। तू तो नैहरे मा बाड़ू मोरी धानी, जवानी मोरी जरत। का बताई, ई सरवै का जानी केतना उड़ुस परि गा है पलगवा मा। देखत हा भइया, अबहीं जाड़ा ना आवा, गर्मिया मुधरी आए गवा है सारे। एक जनी हमरे मोटकव हई, चार थरिया खाए के और दिन भर यही पलगा परी रहत ही। तब ई मोटकी नाय कहत कि लावा के भदियलम पानी खौलाइ ली, वही निरमा डाइ ली और डाइ के बढ़िया से पलगवा साफ कइ ली। 5 मिनट ना वल्ले भा बहिनी, मारिन हमार पिठिया एकदम छलरा कइ दिहिन उड़ुसवै। अब का जानी कैसे मोटकी यही पे दिना भर परी रहत है। अरे हे झिनकू बप्पा, सुनत है हो? आइ गई मोटकव, अबहीं तोहरे बखान करत रहन है। बड़ी लंबी उमर बा तोहार, फाट पर नाव लियत भर मा। अरे आज केस भगवान पुरुब से पच्छू निकरि गए, हमार तारीफ करइ लागे। ई बतावा मोटकव, दिना भर चार थरिया खाए के यही पलगवा पे लुअटा करत हिउ, परी रहत हिउ, हैं? कम से कम एका साफ कइ लियावा करा। अरे दूसरे तीसरे दिन झारी थी तब डंडा लइके, और केतना साफ करी? एतना उड़ुस यहमा परा है मोटकव कि वलरे रहाइस नाई ना, और तू कहत यहाँ कि साफ किहे रहन है? बहिनी दीदी खिया घुमाइन से ना तुहे छुट्टी मिलती हुए, तो का साफ सफाई करबू मोटकव? हाँ, हाँ, कह लिया जौन कहि पाया आज, जितना कहि पावा कह लिया, आज हम तुमका कुछ बोलब ना। अच्छा। अच्छा सुना ए झिनकू बप्पा, तुमसे एक ठो बात कहवैया है। रहि जा, बैठ जाई सोगहा के तब बताई। अरे मोटकव, तिनचित देखि के बैठा, धइ के हुमुक के बैठ गऊ, हमार हथवा ऐंठि गवा, अन्हरानी हयू का? हाँ, हाँ, कहि लिया जौन कहि पावा, आज हम तुमका कुछ बोलब ना। वैसे तुमसे एक ठो बात कहवैया रहन। कहा। हम ई कहत है ना झिनकू बप्पा, मझिला भूखी रहथिन करवा चौथ, छोटका भूखी रहथिन, हो देखा चटकीलो भूखी रहथिन, तो हमहू अबकी करवा चौथ भूखी रहबै। का? करवा चौथ भूखी रहबू? हाँ, देखी थी हर साल दखिनाही भूखी रहे, ललकी भूखी रहे, अबकी हमहू करवा चौथ भूखी रहब। दाल भात खाब ना हुआ कि आराम से खाए लियबू, करवा चौथ ही हुआ। मोटकव, दिन भरे मढ़ैया भे खात हू चार थरिया, और चली है करवा चौथ भूखे। करवा चौथ का मतलब हुअत है कि दिन भर पानी ना पी जात, और तू करवा चौथ भूखी रहबू न मोटकव, तो ढनक जाबू दिनई में। चली है करवा चौथ भूखी रहे। कौनो बात नाई ना झिनकू बप्पा, उतना हम कई लियबै। कम से कम तोहरी ताई एतना तो कई सकी थी। हमरी ताई तू रहे दिया उपवास करे के दादा, ना जितना तू भूखी न रहबू, उतने हमें दवाई करावे के पड़ी जाए। अच्छा ए झिनकू बप्पा, अब बस करा जाने, रहे दिया ज्यादा बोली बोले का। हमरे अंदर उतना ताकत बा, उतना हमरे हिम्मत बा, हम रहि लेबै भूखी जाने। हाँ, लागत बा जैसे हम एकदम दलिद्दरिन भय हई। देखत हयू बहिनी, हमरे झिनकू बप्पा के, यस बतावत है जैसे हम करवा चौथिए ना भूखी रहि पाउब। अरे बहिनी, दिन भर भूखा रहे के बा, ओकरे बाद रतिये मिलबे करे बढ़िया बढ़िया आइटम खाए का, पूड़ी, कचौड़ी, खीर, फुलौरी, फरा, रसियाव। और सबसे बड़ी बात बहिनी, बढ़िया बढ़िया मिठाई खाए के मिले। दिन भर खाली भूखा रहे के बा बहिनी, रतिये के दबाए के खाए के मिलबे करे, कवन टेंशन बा? तब हमरे झिनकू बप्पा डराना है, कहत है तू रही न पाउबू। कहो बहिनी, हम न भूखी रह पाउब? जाना झिनकू बप्पा, तू टेंशन न लिया, हम रहि लिया भूखी। हाँ। अच्छा, तब चला ठीक बा, फिर रहियो। और ई बतावा, काव काव लागत है यहमा? यहमा, यहमा जान लिया झिनकू बप्पा, जितना ही सामान खरीद दिया, उतने जान लिया फलित हुए। जितने महंगा और जितने ज्यादा सामान मेहरारू के ताई ले आउबा, जान लिया उतने करवा चौथ माई खुश होइहैं। अरे हमार सब नवई सामान चाही, मेकअप वाला, पहिरे ओढ़े वाला, गहना गुरिया, खाए पिए वाला, पूजा पाठ वाला, ऑल टोटल सब, सब नवई चाही कर्रे। जैसे नई साड़ी भई, नई चुरिया भई, नई टिकुली भई, नई सिंदूर भई, नया चप्पल भा। बस करा मोटका, बस करा, बस, बस, बस। ना अब थोड़ी देर में कहबू कि मनसेधुआ नवा चाही। आही रे मोरी मैया, जा झिनकू बप्पा, ई काव कहत हा? देखत हा भैया, एतना सामान ये बताए देती हैं मोटका, सुनिन के हमरे हार्ट अटैक पकड़ ले लागत बा। हमें लागत है भैया कि पूरे सलिया भर की ताई सामान ये मेहररुआ मंगावत हिन करवा चौथिया का। ई करवा चौथ का आवत है भैया, यह जान लिया हमरे जेब में तो एक्को चवन्नी नाय बचत। एतना सामान ये मटकउ गिनाइ देहे हइन, ओतना त हमरे पैसा ही नाई ना, कहाँ से इनका लाइ के दिया? अरे हे झिनकू क बप्पा, पहिले बतिया त हमार सुनबा, तुहे सामान उमान नाई खरीदे के बाय। काव कही झिनकू क माई, सामान नाई खरीदे के बा? हाँ, तुहे नाई सामान उमान खरीदे के बाय। ये काव कहत है मटकी, हमें नाई सामान खरीदे के बा? अरे हम ना खरीद के दिया त का हुआँ गउँवा वाले दइहें, पड़ोसवा वाले दइहें खरीद के? तब तू करवा चौथ भूखी रहबू? अरे नाही झिनकू क बप्पा, जे करवा चौथ भूखी रहत है पहिल पहिल दाई ना, त ओकर भैया ओकरे नैहरे से कुल सामान लइके आवत है। करवा आवे, लाई आवे, रेवड़ी आवे, चिउरा आवे, साड़ी, साया, ब्लाउज, हाँ, एक साड़ी हमरी ताई, एक साड़ी अम्मा की ताई, और एक कपड़ा, एक शर्ट कपड़ा, हाँ, हसबैंड की ताई। और पूजा पाठ के कुल सामान, मिठाई, चिउरा, लाई, कुल सब पहली दाई नैहरन से आवत है। अपने माई से हम बतलान रहेन एक महीना पहिलेन, पहिलेन बताइ दे रहेन कि माई अबकी हम भूखी रहबे, आ धान वान दराइ के पिसान उसान पिसाइ देहे। पिसान उसान हमार माई पिसाइ लेहे बा, ई बात नाई ना। तब त रहतू ना मोटकब, तब कवन दिक्कत ब्या? रहा भूखी। कह दिया अपने भैया से कुल सामान लाइके पहुँचाइ दिया, यहाँ पर रहा भूखी। मने तोहरी ताईं साड़ी, साया, ब्लाउज, चुरिया, चप्पल, मेकअप का सामान, चिउरा, पूजा पाठ का सामान, अगरबत्ती, कपूर, धूप बत्ती, दिया, करवा, नरियर, फल फ्रूट, सब तोहरे नैहरे से आए? हाँ झिनकू बप्पा, सब हमरे नैहरन से आए अबकी, कुल सामान आल टोटल। अरे त तब रहतू ना मोटकउ भूखी, का पूछती रही हमसे? हम ही कहत हई ना कि हम नवा नवा पहिरब त का तू ना पहिरबा? अरे हमरे पैसवा ही ना आई ना त का नवा नवा पहिरब? इहे जवन बा तवन छाँट के दिहु, छाँट के नील चढ़ाए दिहु, प्रेस कइ दिहु। रतिया में कहाँ के देखत बा, सब जनिहे नवा हुए। हाँ, हाँ, रतिया में सब जनिहे नवा हुए, बतावत है। चुपाई मार के जा, दर्जी खिया से कपड़ा लइके आवा, एक शर्ट सिया सियावा। हाँ, ये पुरनका पहिरबा त हम पूजबे न करब, आरतिये न उतारब तोहारी। सबके हसबैंड बढ़िया कोट पैंट, शादी बियाहे वाला जैकेट पहिरी है, सफारी सूट पहिरी है, कोट पैंट पहिरी है, बढ़िया चश्मा लगाए के, बार बार डाई कराए के, बढ़िया बढ़िया वीडियो बनवावत है, रील बनवावत है। आ ये उहे पुरनका पैजामा कुर्ता पहिरी है। कल्लम जा दर्जी खिया से या त नपाई के कहि दे आजे सी के दिया, चाहे सिया सियावा लइके आवा। अब हाँ, चला तुमका अपन साड़ी देखाई दी, जौने रंग के हमार साड़ी बा, वही मैचिंग के कपड़ा लिहा, जौने दोनों जने लागी कि हसबैंड वाइफ हुई। अच्छा ठीक बा मोटकउ, जात हई देखब, एक दिन मा का जनी कौन दर्जी कपड़ा सी के दइ दइहें। हाँ, ना सी के दइहें त रेडीमेड खरीद लाया। अच्छा सुना, हम जात हई खिचड़ी बनावे, और जा हरदी लइके आवा, हरदी वर्दी बाई नाई। हरदी? हाँ, हाँ, हरदी। और लिस्ट हम बनाए धरे ही, ओकर बाद में लाए, पहले जा हरदी लाके हमें दे दिया। जेतना भूखी नाई रहतिन ये मोटका, ओतना हमें दौड़ाए दौड़ाए मारी डावथिन। हर घड़ी हरियर लागेलू, गोरी सड़िया में परी लागेलू। लेकिन भइया, जब बियाह कइ लिहे है मटकी से, तब तो झलइन का परी। एक बात तो बा भइया, भले हमार मेहररुआ मोटी बा, लेकिन हमका बहुत नीक लागत है। हर घड़ी हरियर लागेलू, गोरी सड़िया में परी लागेलू। हर घड़ी हरियर लागेलू, गोरी सड़िया में परी लागेलू। ला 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 ला। एतने तो बा बहिनी, हमरे झिनकुआ के बप्पा झगड़ा केतनउ करे, लेकिन मोहाबो बहुत करत है हमका। वैसे बहिनी सबका मनसेधू मोहात है, और का बहिनी मोहाए के चाही। हाँ नाही तो। जेकर जेकर मनसेधू ना मोहात होइहैं बहिनी, सब जनी कमेंट में लिख के बतावत जाए, हम खबर लेबो उनके सबके। हाँ नाही तो। हम तो यह कहब भइया बहिनी, जब शादी बियाह होई गबा जेकरा साथे भगवान के मर्जी से, तो सब जने खुशी मना के रहत जा। हाँ भइया मोहात जा, पति पत्नी का मोहाए, पत्नी पति का मोहाए। झगड़ा वगैरह किहे कुछ मिलत नाहीं बहिनी, लेकिन झगड़वा करब बहुत जरूरी होइ जात कब्भो कब्भो। हाँ, नहीं तो कब्भो कब्भो बहिनी ये मनसेधू है ना, बिना झगड़ा किहे मनबे नाहीं करती। सही कहत है बहिनी, लेकिन हमरे झिनकुआ के बप्पा बहुत नीक लागत है बहिनी हमका। हर घड़ी हरियर लागेला, राजा कुर्ता मा हीरो लागेला। हर घड़ी हरियर लागेला, राजा कुर्ता मा हीरो लागेला। ला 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 ला। हम काव बताई, हमार तो दिमाग एकदम कामइ नाई करत बा। अब हम कवन रास्ता अपनाई, कौने रास्ता पर जाई, कौने रास्ता पर ना जाई। मोटकउ कहे रहिन हरदी लावइ का, अब हरदी फरदी जाए चूल्ही भार मा। हमें त लागत बा जहाँ मोटकी जान गए त जान लिया फिर हरदी माठा हमहिन का पियाई दी। काउ बताई, एक तरफ खुशी बा, एक तरफ टेंशन बा। करी त करी, हम काउ करी? हमरी बीबी रसगुल्ला, हमरी साली है जलेबी। हो हमरा बीबी रसगुल्ला, हमरी साली है जलेबी। हम तउ हैं बेहाल हो भइया, दुइनौ हैं अलबेली, अलबेली। हमरी बीबी रसगुल्ला, हमरी साली है जलेबी। हमरी बीबी रसगुल्ला, हमरी साली है जलेबी। हम तउ हैं बेहाल हो भइया, दुइनौ हैं अलबेली, अलबेली। साली साली रसगुल्ला, हमरी बीबी है जलेबी। अरे का हो बनवारी भइया, बड़ी गौनई वौनई गावत हा। कैसे आज बगियावा मुर्गी फरमवा के ऊपर आया एक वाला हया? का बताई हो सुखे भाई, ऐसे बतिये होइ गई बा। अरे का बात होइ गई बनवारी भइया, कुछ बतउबा तब त जानब। अरे अब का कही सुखे भाई, बात ई बा ना कि हम दुइनाई पे पाँव धई देहे हई। अरे देखिया बनवारी भइया, नाई नाई डगमगाई दे, टेंगरिया फाटि जाए तहारी। अरे सुखे यार, यही तो डेरी बाय हमका। अरे बनवारी भइया, का तू कहइ चाहत हा, तनी खुलि के बतावा। अरे सुखवा, का बताई, हमरे कहतउ सरम लागत बा, लेकिन ना बताउब तो औरे गड़बड़ होइ जाए। अरे बतावा बनवारी भइया, का बात बा? अरे का बताई रे सुखवा, एक ठू लड़की हमका बहुत परेशान किहे बा। कहत बा हम करवा चौथ भूखी रहब, और करवा चौथ के सारा सामान तू ही खरीद के दिया हमका। अरे तो दाई ना देते बनवारी भइया, यहमा कौन बड़ी बात बा? अरे का सुखे यार, जवन सलाह दिया था, जवने हम घरहू मा से निकारी उठी। एक ओरी मेहरारू हमार वैसे बवाल मचाए बाय। मेहरारू ऐसे हमरे जीव का आफत किहे रहत है, तब तो जान जाए हमार जीना हराम कइ दे। अरे बनवारी भइया, तो कहिया तू सेटिंग भिड़ाई लिहा, कहिया के सेटिंग आए? अरे सारे सुखवा, हम खुदे ना जानत है कवन सेटिंग हुए, कहाँ से आई गई। अरे बनवारी भइया, कौनो से बतलात रहा होबा कहियो, तबे तो नंबर तोहरे लगे बा, तबे फोन के रही, ऐसे थोड़ो केउ कहि दे, बतलात होबा तू चुप्पे चुप्पे। ओहो, अरे नाही रे सुखवा, ई बात ही नाही ना, बात ई बा ना कि उ हमका ब्लैकमेल करती बा। ब्लैकमेल? हाँ सुखवा, अब की रामपुर का मेलवा जब लाग रहा, तब गा रहन तो वहीं में एक ठो लौंडिया हमसे कहिस कि आप बनवारी जी हो? हम कहन हाँ। तो कहिस हम आपके साथ सेल्फी लेना चाहते हैं। तब वह सेल्फिया लइ लिहिस हमरे साथवा। अब बार बार हमरे मोबाइलिया पे वही फोटोया भेजत है, अब भेज के कहत है कि हमें ई दिया, हमें ऊ दिया, नाहीं तोहरे मेहरारू के लगे फोटो भेज दिया। वाह बनवारी भइया, गजब फंस्या तू तो। सुखऊ सारे हियाँ हमार सांस रुकी जात बा, तोहरे हंसी सूझी बा। अच्छा, अब हम हंसत हई, तुहें बुरा लागत बा। हम कहित बनवारी भइया, तुहें यस काम करे के जरूरत है कवन रही ही? का करे फोटो खिंचावे लागे, सेल्फी दिए लागे? अरे सुखवा, वैसे ही एकदम पूरे फॉर्म में रहन, हम कहन तिनची पब्लिसिटी बढ़ी जाए, और वही हमारा खिंचाए लिहन। हमें कवन पता रहा ई फंसाई दे हमका। भाव बढ़ावे के चक्कर में हमार तो मलीदा निकर जात बा। तब फिर झियला बनवारी भइया, आखिर काव करबा? अरे नाही रे सुखवा, कौनो जुगाड़ हमका बताओ, हम बहुत परेशान हई। कौनो दिमाग लगाए के हमका एहमा से निकाल, हम बहुत ज्यादा हम परेशान होइ जात हई। जुगाड़? अच्छा, जुगाड़ बताई बनवारी भइया। हाँ सुखवा, कौनो जुगाड़ बताओ, हमार दिमाग नाय काम करत बा, काव करी हम? अरे बनवारी भइया, सोझे उपाय बाय। भौजी झगड़ा करबे करत हिन हरदम तुहसे। अब करवा चौथ के दिने आया, सबसे पहिले सुबेरे ही झगड़ा कइ लिहा। झगड़ा कइके चला जाया ओकरे खिया। वैसे पहिले पूजा उजा कराए आया, फिर बहुत देर में लौटिया, यहरी भौजी खौखियान रही हैं कि कब आवे, कब पूजा करी, कब खाई। और फिर संझा के अंटारी करया, बढ़िया अच्छे से स्वागत हुए, भौजी पूजा पाठ कइ लेइहैं, खुश होइ जइहैं। आ चुप मारे रहा राजू, झगड़ा करब तो जानत हा हम जीतब। तू तो ऐसे बतावत हा राजू, मने हाथ गोड़ तुरवाई हम आपन। एक बात और ना हमरे समझे में आवत। अरे हे बनवारी भइया, हे वीडियो कॉल कइ लिहा। अरे भाई बस करा, बस करा, रहाई दे सुखवा, अब रहाई दे तैं आपन राय सलाह दिए का हमका। अरे बनवारी भइया, एहरी वहरी कइके एडजस्ट कइ लिहा। और का बनवारी भइया, 10 मिनट यहर वहर कइ लिहा, वही में एडजस्ट। अरे सुखवा, वही भीड़ में यहर वहर 10 मिनट कैसे कइ लियब? बाद में पता चले मोटकी जानी जाए तो होइ जाए हमार कुटाई करवा चौथी एक दिन। तब बनवारी भइया, अब एकरे अलावा कवन अकिल हम तुहें बताई? और भइया, एक बात और ना हमरे समझे में आवत बियाय। का हो बनवारी भइया? अच्छा ठीक बा बनवारी भइया, हमहू जात हई तिनची दुकानी पर ले। हमार मेहरारू पठाए बा नमकीन खरीदे का, काहे से हमार मेहरारू बिना नमकीने के चाह नाई पियत। हमहू जाई जल्दी लइके पहुँची भइया, नाई पता लागे हमरो न कुटाई होइ जाए। ससुर नहीं के तुहू कूटा जात है। चला तब भले बा, हम तो कही खाली हमहिन कूटा जाई थी। अब सुखवा के देख लिहन, हमरे दिल मा तिनची तसल्ली होइ गए। अब हिम्मत होइ गए बा, अब चलत हई घरे। काव बताई भइया, मोटकी से डरियो लागत है, और जबले मोटकी के देखित ना, तबले हमरे चैनो नाय परत। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। अरे राम हो राम, दौरत दौरत दिन भर यहर से वहर, यहर से वहर, ई कई डरावा, ऊ कई डरावा, सरवा हाथ गोड़ एकदम भंग होइ गवा बा। ला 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 ला। हो देखा, कब से हम इनका इंतजार करत हई, और ये आइ के परि गए खटिया पे। झिनकू के बप्पा, ए झिनकू के बप्पा। का बा झिनकू के माई? अरे तुमसे कह रहे हैं हरदी लावे का, हरदिया लाया? बात ई भई न मलकिन कि वनही खदेरू चाचा के मोहरवा कहीं जात रहन, अउ उनके लदत रहा धान, त कहिन कि भइया यह दुइ बोरिया हमार तिनची धराइ लेते, लदाइ लेते टलिया पे। बस वह धनवा लदुआवे लागन, वही वतने में हम भुलाइन गएन कि हमका हरदी लावे के बा। अउ धान वान लदाए भएन त दिहिन गट्टा वट्टा खाए के अपन पानी पिए लागेन, अउ एकदम से भुलाइ गएन। का भा मालकिन? उछिन्नी गाड़ू, तुहका हमार काम जरूरी नाय लागत ना? अरे झिनकू के माई, हम कहत हई का भवा? अरे भुलाए गएन त काव करी? दूसरे काम में तोहरे बड़ी तेरजी रहत है, आ हम कुछ कह दी त तू भुलाए जात है। अरे रहइ दे मोटकी, रहइ दे, बस कर। अरे दादा, कवन गलती कइ दिहन? जब तुहका पठाए रहन हरदी लावे का, त तू का करे हुआँ धान लदावे गा रहे, हैं? अरे मोरी मइया हो, अरे मोटकी रहइ दे, अरे बप्पा रे। रहइ ना दियब, बहुत तोहार उल्टवासी होइ गए बा। हमरे टहली तोहरे फिकिर नाय रहत, बाकी गाँव भर का काम तुहे करे के ताई छुट्टी रहत है। आज हम तोहार करवा चौथ जगाए के छोड़ब। अरे मोरी मइया रे, अरे बप्पा रे, भागो। अरे रुका, रुका, कहाँ भाग आया? अरे मोरी मइया रे, गए मोटकी। बतावा भइया, यही सहूरे करवा चौथ भूखी रहिहैं। आय? अरे राम हो, अरे दादा रे, मुगरे मुगरा करिहइया तूर दिहिस मोटकी। यही सहूरे करवा चौथ भूखी रहबू मोटका। बतावा ले, मारत यहाँ हमका। का हो बड़का दादा, किस लंगड़े लंगड़े? अरे का बताई कलुआ, हमार मेहररुआ हमका मारत है। अच्छा, भले, बहुत सही। बहुत सही। एक बार हरदी लावे सारे, अब्बे ना जाए खोत ना, तब तोहार बताई थी। रुका रहा, अब्बे लौटी तब तुहे बताई। भले मारिन भले, हाँ। मार दिया दिन करिहइया लचक गए हुआ, तब्बो भले रहा। तब और मजा आवत। रुका रहा सारे, तोहरे हाथ गोड़ तूर दी, तब भले रहबा। कल्लू को पकड़ना इतना आसान नहीं है बनवारी दादा। जा सारे जा, कब्भो त मिलबा, त तोहार कान पकड़ के ऐंठब। अरे राम हो राम, अरे दादा रे, जवन मार मारे बा मोटकी डंडा डंडा। अरे बप्पा रे, जाई हरदिया ले आई ना, अब्बे फिर भुलाई जाबे, त घरा पहुँचते फिर मारे लागे मोटकी। देखत हया बहिनी, 2 घंटा होइगा, एक जने के पठाई है हरदी लावे, कबहीं लौटे नाय। चूल्हा धरेन खिचड़ी, तब्बे कहन जा लइके आवा। आ तब से बहिनी हमार खिचड़ी चूरी गए, हमार गेदहरे खाए लिहिन, बर्तन भड़वा मांज के धई दिहन। अब बाकी अबहीं मन के हरदी नाय पहुँची। का जानी का होइगा बा यही मनई के बहिनी, कि ना रोजी करे राम की बहिरे निकर जाए साइकिल लइके, जान लिया 4-5 घंटा के बादे लौटे के बा। चाहे केतना जरूरी काम रहे तुमका बहिनी, तो लौटिहैं ना। जइहैं पहिले फसार फसार बतलइहैं सबसे, तब वही आगे लौटिहैं। कहाँ बतलात रहन मोटका फसर फसर? हियाँ तू दुआरे आए के बैठी हऊ, हम घर में हरदी वर्दी धई के आवत हई। बड़ी जल्दी लइके चला आया। अरे त कहूँ रुकेन ना है, तुरंत गयन झट से और झट से खरीद के तुरंत लइके आवत हई। अच्छा, 2 घंटा के बाद लौटा है, तब के कहत है कि तुरंत आवत है? अरे त काव करी, जानती है सहालक चलत बा, करवा चौथ ही आए बा बिहान, सबका भूखा पियासा रहे बा, सब धड़ाधड़क सामान खरीदत है, इतनी भीड़ रही दुकानिया पे, नंबर ही ना हमार लागत रहा, त काव खरीदी? अच्छा ठीक बा, आवा बैठा खटियावा पे, आराम करा, जाई तोहरी ताई ले आई खिचड़िया, खाई लिया। अरे दैया रे दैया, अरे हमारी मैया हो, जवन जवन डंडा मारे बा मोटकी कि सोझे बैठ ही नाई पावत हई। आह। दैया रे दैया, मोरी मोटकी भैंसिया। हाय, आह, अरे भैया हो। दैया रे दैया, मोरी मोटकी भैंसिया, लीहिस डंडा उठाए। आज मोहे जम के कूटिस, हे भैया जम के कूटिस। जीजा, ए जीजा, नमस्ते। आइ गए सरऊ, इनका कौनो काम धाम नाय रहत, चला आवत है मुँह उठाए। जय राम जीजा। जय राम भैया, जय राम हो। आह, अरे बापा रे बापा। आवा बैठा भैया। कैसा हो जीजा, बहुत कहरात हया? अरे त कहरी कैसे न भैया, जवन दइ दे है एक ठो मरकाही भैंसिया। अरे यार जीजा, कब तू भैंसिया वैसे हाँकि लाया? हम तो सोचे रहन हाफ डाला वाला में लइके अउबा लदाई के। अरे डाला प नाय, उ जवन बियहवा कराई दे है, उ भैंसिया के हम कहत हई। अरे यार जीजा, तनी ढंग से बोला, मैं तो बताइ दियत हई, हाँ। काव ढंग से बोली यार, देखत हा जब्बे हुआ तब्बे डंडा उठाए के मार दिया थिन, काहे नाय समझौते अनका? मानत हई वनसे तिनची दूबर पातर हई, तब एके कौन मतलब हुए कि वह हमका मारा करिहे हरदम? अरे नाही जीजा, चला कौनो बात ही नाई ना। कौनो बात ही नाई ना? अरे कैसे नाई कौनो बात भी? अरे भैया आइ गए। हाँ, आइ गए दीदी, प्रणाम। खुश रहा भैया, जिया जागा अमर रहा। का बताई भैया, भिनौखा से तोहार इंतजार करत हई। हम कहन हमार भैया लइके अउते होइहैं कुल सामान। कुल काव दीदी, यह करौना दे हई माई, कहीं लइ जा अपने दीदी खियाँ पहुँचाई दिहा। अरे भैया, तोर मजाक करे का आदत गई नाय। और एक बैग भर के लाए हैं सामान, कहत हा खाली करौवे दे हैं। नाही दीदी, वह बैगिया में सामान उमान नाय ना, हमार कपड़ा बाय। जात हई बुआ खियाँ, एक आध महीना रहब, धान वान पिटाई के तबही लागे आउब घरी। तो भैया, लिच्छा इहे खाली करौवे लइके आए हैं? माई हमसे कहिस जा करवा खरीद लिहा और लइ जा पहुँचाई दिहा अपने दीदी खियाँ। हम इहे करवा खरीद के लाए हई। लिया अब दसा देखा, कहत रही मोटकवा कि हमरे नैहरे से कुल सामान आइ जाए, आइ गई है लिच्छे करवा। अभी मोटकी हमरे पैसा खर्चा करवाए। कौनो बात ही नाय ना भैया, इहे करौवा मेन होबे करे। करौवा आएगा नैहरे से, बाकी यहीं खरीद लेबे। अच्छा ठीक बा दीदी, अब करवा वरवा तै धइले और अपन तैयारी कर, हम जात हई बुआ खियाँ। अरे भैया, ऐसे कैसे जात है? बैठ खटियवा पे, जाई चाह वाह बनाई लाई, पकौड़ी वकौड़ी छानी लाई, खाए पी ले तब जाए। ना आज रहू रतिया भय, बिहान जाए। का रुकी रे दीदी, जीजा कंजूस मनई, विदाई सिदाई दियबे नाय करते। नहीं तब चाहे 10 दिन रुकी, चाहे 1 दिन रुकी, 10 रुपया से ज्यादा देइहे न विदाई। जात हई बुआ खियाँ, धान वान पिटाउब, त फिर वही लागे आउब। हाँ, हाँ, साले साहब, जा पिटाए आवा अपने बुआ खियाँ, ओकरे बाद चला आया हमरे वारी, हमरे खियाँ तैयार बा धान, यहू वारी पिटाए उटाए दिहा, तब वही लागे अपने घरे जाया। हाँ, हाँ, काहे नाय जीजा, फ्री फोकट में त तुहे चाहबे करी मनई। अपने बुआ खियाँ जाई थी त हमार बुआ वतना दिया थिन। हुआँ हम अपने बुआ खियाँ धान पिटावे नाय जात हई, मजूर लाग रहत है, बस उन्हीं सबका देखे भाले के रहत, ओकरी ताई जात हई। और अपने बुआ खियाँ से आवे लागी थी त हमार बुआ एक जोड़ी कपड़ा, जूता, चश्मा, बियाग कुल खरीद के दिया थिन, और विदाई दिया थिन 5-6 हजार। तब जात हई, वैसे नाय जात हई। अरे भैया, इनके 50 रुपया न जुरे, एक ठुक चड्ढियो न जुरे, तुमका खरीद के दे दिए, का जोड़ा जामा कुल तुम्हें खरीद के दइहैं। जा भैया, जाते फिर जा, चला जा बुआ खियाँ। एक बात बताई दी मोटका, अपने नैहरे के मनइन के सामने हरदम हरदम हमार बेइज्जती ना करा करा। अरे, तू ऐसे हइया है, त काहे ना बेइज्जती करी? अच्छा, ई कुल छोड़ा, ई कहत है कि इहे लिच्छा करौवे लाए है हमार भैया, तो कुल सामानो खरीदे क बा। आवा चली बजरिया से खरीद लाई। हाँ, हाँ, मोटका, हम जानत रहन है, हम जानत रहन अंत में जाए के हमरे मूड़े पे चुरौबू तू, हमरे खर्चा करौबू। ना जाब लावे, कुछु ना लावे जाब मोटका, और मारा डंडा से। अरे नाही, हमरे झिनकू बप्पा, हम तुमका बहुत मोहाई थी, वही का मारा मारन है। जैसे मनई प्रेम करत है, वही का मारत है, दूसरे थोड़ा जाए मारे। अच्छा मोटका। अच्छा चला, मुँह फुलाए के ना बैठा। अब्बे एक लोटा दूध गरमाउब, अबे एक कटोरिया हरदी डारब, अब बढ़िया खौलाए के दे दिया, पी लिहा, कुल दर्द मिट जाए। अब हरदी प्याज पीस के बढ़िया फटकाई के गरमा गरम बांध दियबे, रख दियबे वही पीछे तोहरे। बढ़िया ठिकाए जाबा सबेरे ले, चंगा होइ जाबा। अच्छा, अच्छा, चला मोटका, बस करा, ज्यादा मस्का ना लगावा। रुपया हमरे फुकवाबू, खाली नाव बा नैहरवा से आवत है। हमसे रिसियाई के कहाँ जाला रजऊ, हमसे रिसियाई के कहाँ जाला रजऊ, हमके बजरिया घुमाई दा काला जाला रजऊ, काला जाला रजऊ हो, काला जाला। हमके बजरिया घुमा दा काला जाला रजऊ। हमसे रिसिया के कहाँ जाला रजऊ, हमके बजरिया घुमा दा काला जाला रजऊ। का जनी कैसे चलत हा धीरे धीरे टुघुरे टुघुरे। आवा, हम आगे आगे चलत हई हाली हाली। अरे हे, कहाँ जात हा तू? जाए दिया ओका मटकी का, आवा तू हमरे वारी। अरे बप्पा रे बप्पा, तू के हुआ दादा? हे, उहे मेलवा वाली हुई जौन सेल्फिया लेहे रहा, भुलाए गया का? कि तौ हमरे ताई चला करवा चौथ के कुल सामान खरीदा, कि तौ हमका 10,000 रुपया दिया, नाहीं तोहरे मेहरारू कब्बे सब बताए दिया। अरे दादा, फोटो एक ठो खींच के कितनी भारी हम गलती कई दिया दादा ई। गलती नाहीं किहे है, लेकिन हमार मजबूरी बा, हमरे पैसा नाहीं ना, हमें पैसा दिया ना, अब्बे हम बताओ तोरे मेहरारू से। अरे अउते ना झिनकुआ बप्पा, हाली हाली का करत है? अरे हमारी मैया हो, ई कौन मेहरारू आटे तोहर हथवा पकड़ लेहे बाय? अरे का जानी रे मोटकी, हमहू ना जानी थी कि एकर मेहरारू हुआ है। हे छोड़ा भाई हमार हाथ, हमार मेहरारू जात बा, हम जाई ओकरे साथे। मने तू हमका पैसा ना देबा 10,000? अरे हमरे लगे वैसे ना है ना पैसा कौड़ी, तू 10,000 का बात करत हयू। जात है कौनो खान अपने मेहरारू ताई कर्जा उधार सामान खरीदे। ठीक बा, त बात तोहार कुटाई हम करवाइन के रहब। अरे क्या हुआ, तू काहे हमार हथवा पकड़ ली हुआ? जान न पहचान, मान न मान, मैं तेरा मेहमान। रुका बच्चा, बहुत अंग्रेजी बोलत है ना, अब्बे तोहार अंग्रेजी निकाली थी। अरे छोड़तू काहे ना भाई? ना छोड़ब। काहे ना छोड़बू? झिनकू के माई बचावा हो, छोड़ावा। ओ देखा इनका हरामजादा का, हमरे मनसेधू का अपनावे आए हैं। छोड़िन दियो हमरे झिनकुआ के बापा। ना छोड़ब मोटका, काहे छोड़ दी? ये हमार हस्बैंड हुए। हो देखा इनका भतार काटो का, कहत ये हमार हस्बैंड हुए। तोहर हस्बैंड हुए कि हमार हस्बैंड हुए? छोड़िन दियो मोटका, हाँ, ये हमार हस्बैंड हुए। छोड़िन दियो, चलिन जायु। मारब टिराहा टिटिहरी अस जाक वहरिया पर भी जौन घुघुट्टा काढ़ के आहे, हाँ? आज करवा चौथ के पूजा हुए, आ हमरे हस्बैंड का कहत ये हमार हस्बैंड हुए। और का मोटका हमार हस्बैंड हुआ बाई करे? वही समय बा, 10,000 दियत हुआ, तब जान लिया बचाई लिया, ना फिर गया आज काम से। जौन करे खोए कई लिहू, हाँ, लेकिन हम पैसा दियब ना एक चवन्नी। ठीक बा, फिर आज तू कुटाइन लिया, त्योहार आज तोहार जगाइन दी हम। बहुत बिटिनी साथे फोटो खिंचावे के शौक बा ना, अब तोहे मजा चखाई थी। टिर्रा हो, कहत हई छोड़ दियो हमरे मनसेधू क हाथ, ना अब्बे तोहार भलमनसी बिगाड़िन दिया। तू का भलमनसी बिगाड़ देबू मोटका? मारब एक फेंट वहरिया जाए परबू, हैं? जो खड़ा खोले है जवन। ना छोड़बू भतार काटा, ना छोड़बू। ओ देखा दिन दहाड़े हमरे मनसेधू क हाथ पकड़ लिहिन। के तोहार मनसेधू मोटका? हमार मनसेधू हुए, हमार हस्बैंड हुए। बियाह हमसे करे हैं, तोहार हस्बैंड है ये भतार काटो। हे मोटका हे, हमहू से बियाह करे हैं, हमरे एक ठी बिटिया पैदा के हैं। यह बा देख लिया अपने आँखी। हे बिट्टी, कह दे पापा। पापा। अरे बहिनी, हम तोहार पापा ना होई। पापा, पैसा दिया। ए हमारी मैया हो, अरे धोखेबाजऊ, बेईमानऊ। हमरे चोरी चोरी तू दूसर मेहरारू राखे हया। अरे मोरी मैया हो, आज करवा चौथ एक दिन हमार जिंदगी बर्बाद होई गए। अरे बहिन जी, जवन कुछ गलती करे हुआ माफ कई दिया, लेकिन हमार पीछा छोड़ दिया। काहे हमें फंसावती है अन्ना से? मुहर बहिनी तोरे हाथे गोड़े गिरत हई, हमार पिंड छोड़ दिया, नाहीं हमार मेहरारू हमका छोड़ के भाग जाए। भले भाग जाए, कहन 10,000 दे दिया, तब देते ना है। अब भोगा। दीदी बेईमान का धोखा दिया। अरे मटकी हमारी, हमार कौनो गलती नाहीं ना, हमका छोड़ दे। छोड़ी ना दियब, आज तोहार करवा चौथ जगाए के हम छोड़ब तुहे। हाँ? बुढ़ाई जात हउ छिन्नी गाड़ू, तोहार आदत ना सुधरे आवत बे। हाँ? केतना तुहे माफ करी? लिया तोहार करवा चौथ के पूजा होई जाए यही लागे। हाँ?